अरे रजनी, ये हाथ में थाली लेकर माला, फूल, अगरबत्ती, कहाँ जा रही हो? अच्छा, मंदिर में पूजा करने जा रही हो। हम घरे से आवत रहे तो हमका बताइन अम्मा कि दुल्हनिया मंदिर में पूजा करे जाती है, घरे का सारा काम छोड़ देहे बाटे। ई बतावा, काम धंधा छोड़ के अगर पूजा पाठ करबे, त ई उचित हमका नाई समझ में आवता है। अरे का बोलता है बाबा, हम पूरा काम कइ के आए हैं। पूरा काम करे हा? हाँ। ठीक है, फिर जा मंदिर में पूजा कइला, हम चलत ही घरे, ठीक है? तनी जल्दी आओ, हाँ? ठीक? ए, हम अपने बेटवा के शादी करे बहिनी दीदी हरा, लेकिन फंस गए। आयो रे माँ। ओकर बाप कहे हम बहुत पैसा देब संजवा, एक ही मोटरसाइकिल देबै, आ 1 लाख रुपया नगद देब, दहेज का एक ही बिक्की दे दिए और 25,000 रुपया दे दिए। तिलकिया में कुछ नाही चढ़ाए। आए दू भगवती गाड़ा बोर दिहेस। आ कउनो काम बहिनी उ करत नाही, दिन भर खाली बैठी रहत हा। अब वही पूजा का बहाना पता नहीं कहाँ गई है, चली ओका हम पता लगाई। बैठी है ममियऊ। आयो रे माँ। हमका ई बतावा, तोका कहे रहे चूल्हा बर्तन कइ डाऊ, तू चूल्हा बर्तन करी हो? हाँ? समझ में नाही आवत। बाप तोहार हमरे माथे बांध है, हियाँ तू खाली फोकट के खाई आई, हाँ? ऐसे खाई ना देबै, हमहू मेहरारू अही कि भूज के खाई जाबै। समझ गयो? तोहार बाप अगर हमार मांग पूरी न करे, ती समझ लेहू, तोहरो जीना हराम कइ दे तो तोहरे माई बाप के। समझ गयो? हम माई सब काम कइ के आई है। तू सिखाउबू, तू कइ के आई यहाँ? अबहीं हम भी देखत देखते तो हमार जीव जरि गवा कि बतावा उनका हम फोकट बरे ले आए। तू तो रहे सब खरियाए ले, अब का करत रहा तू? अरे तो काहे हमका मारा बारे? तो के का मारी, हम केकरे ऊपर जाई चढ़ाई करी? हमार जीव जरत बा। अरे तो जीव जरत बा तो हमार कुल खसका ले खाऊ, कमाई के लाई। चल बेटवा लइ गया, तू बोर ही आया। अरे तो तनी पतोह बा, काहे मारत हरे? अरे अच्छा लगे हम चाटी, हमका पैसा चाही, नहीं हम तोहरा खून पी जाबा। अरे बाप रे, ये सब तो मेहरारू भैया के का मिल गया। अरे बाप रे, जवन मारन। अच्छा ये बताओ, वो माई के पूजा करैया तो काहे ओका मारत है? अरे माई के पूजा कर दिया, पैसा हम लगाए ही, सब मूर्ति उर्ति हम लिया, हमार सुनी के कर। हाँ, बात तो सही बात है। अच्छा ही बताओ, एक ही खड़ी हो, एस खड़ी हो, ए दुल्हनिया हियाँ आवत है, हियाँ। काहे दुल्हनिया तोका मारत भाई? अरे बाबू। पूछा, पूछा, पूछा ही तो पूछा। अरे बाबू, माई कहा दिया चूल्हा बासन आ गया, हम चूल्हा बासन कइ के आई है। चूल्हा बासन जब कइ के आए तब का मारत के हो? तू आन्हर हा कंचुदाऊ, देख के नाही आया, हाँ? अरे तो हमारे हम झूठ, अरे भगवान हो, हमार मन से दुगई हमरे तरफ का आँखी आए रे। चल मैया काली, हमरे मन से दुगई अपने बस में कइ ले आता है। जिन मार, काहे मार? आयो रे माँ। तू मेहर बसुआ होइ गया, हाँ। मेहरी के दर्द देखा नहीं जात बा तोहका। बाप बेटवा बा। अरे भाई, देखा तो हाँ। अगर केहू मंदिर में पूजा करत है भाई, तो यह तरीके से केहू मंदिर में आइ के अपने पतोहू का केहू नाहीं मारत माई। देखा था कितना भगत के लाइन लगी है माई, ये सुबह तक सब पूजा पाठ करे यहाँ, ये समाज आटे माई। हमारे आत्मा फट गया है बेटवा, एका हमरे नजर से हटा दे, नहीं तो रोहन दुल्हन हट जा। अरे यार। अब जी ले भाई। माई, ई बताओ, काहे आखिर ओका मारत है, का बात है? अच्छा, ई ना बताओ। बर्तन करे बा, ना चूल्हा करे बा। हाँ, इतना महंगी के चावल दाल हम लिया के का खियाऊ? काहे खियाऊ? तो कथा बरे बियाहवा करू नहीं ले जब पैसा बरे करे है। ओए हो तो सब कुछ है। हमका कुछ न दे, हमका पैसा चाही बस। अरे बाप रे। देखा भाई, पैसा कितना देहन, का देहन, हमका नाहीं पता है। उ सारा चीज आप दोनों प्राणी समझत रहे हैं, का लेहा, का देहा, हमका कुछ नहीं पता है। तो लेकिन शादी कइ के जब हम लइके आए हैं, तब हमका ई नाहीं बताया कि दहेज नाहीं देहेन। तब तो ई कहा कि हाँ बेटवा, दुलहिन ठीक ही बाटे। सब जितना आएन गाँव देश के मनई, यही कहेन कि हाँ भैया, दुलहिन ठीक ही है, बहुत काम करता दुलहिन पाए यहाँ। कहा और सब बहुत इज्जत करत ही कि हाँ, अच्छी दुलहिन बा बेचारी, दिन भर काम धंधा करत हा, महतारी बाप के सेवा करत हा, आखिर मा और का चाही? अच्छा, ओका दुन्नो लोग का। का रे, ई बताओ, पतोहिया के मारत रहे त मारत रहे, हमहू के धइ के कुल कुल खसका देबे। अच्छा, ई बताओ, कैसे होई रे? हमार बात सुना बड़े शांति से। एका मार के खेद द्या। एक ही विकास बतावत रहेन लड़की। अरे, करोड़पति के बिटिया है। करोड़पति का? हाँ, ये तो एका चला कहूँ मार के नहरा सहारा मूंद दे, या फेंक दे। हाँ। नहीं तो एका भगाई दे। चली अपने घरे, एकर बाप देख ले, भाम का कहली हमार। अरे तो ये से टटका देखी तो हमार कजनी का का चालू हो जाए। ई बताओ पहले, कुछ चल। हियाँ दुल्हनिया, हमार गूलर एस पतोह। देखा था तनी सुंदर हमार पतोह। हमरे पतोह कहा के चला मार के बहाई दे, फेंक दे नहरा में। अरे, तू तो क्या बिटिया रहू? अरे तो हम ले, हम दे। ए बाप रे। ओ जमाने में बतावा, हमार बाप ट्रैक्टर दिए रहा, जौने पे आया बैठ के घूमत है। अरे रजाऊ, हमार बतिया काहे नहीं मानता? अरे मानब न तो भैया, भगावा। मानब न तो जाप कहा भैया, एक तो पतोह को भगवाइन पे लाग गया, हमहू न मानब तो हमारो कुल काटी खसक जाए। अच्छा चल मानब। एका हम देखी थी तो हमार समझ ला पूरा खून भस्म हो जात। हाँ, चार छह बोतल हइये ऊपर। देखा भाई, हमार बात सुना, हम एका ले आए के जाते ही घरे। हाँ, अब तनिक ठंडे दिमाग से विचार करा कि माई के दरबार अटई, मंदिर सजी है। अरे दहेज वहेज वाली का बात करता है, का देहन का नाई देहन, ईश्वर से जौन प्रार्थना आदमी करत हुए ओका मिल जाए बहुत आए, हम एका ले आए के जाते ही घरे। सुन बे, जाइए हमरा पहले। हमार बात पहले ध्यान से सुन ले, समझे? तै जैसे हमार औलाद है ना, वैसे रहो इज्जत से, समझे? और एका तो 1 मिनट में घर में न रह जाए, 1 मिनट में। नहीं, जरूरत नहीं बा। काहे बरे की अगर हम न टेकाब ना, तो ये हमारो कुल खसकाई दे। सही बात, सही बात तै कहे रे। हाँ। 1 मिनट न रह जाए, तै घर बाप, निकल, निकल। अरे, रुक जा। भाग, भाग, जल्दी भाग, भाग। रहा जा हो, रहा जा, तनी हम समझाए दे। समझाओ, समझाओ का? समझाओ ना, हमार पारा 121 डिग्री गरम हो गया बा। अब हम पकड़ नहीं सके। पहली बात गलत बा। सब अच्छा अच्छा गोर गोर चेहरा, निकुरा देखे आए कर जैसे रावण। यही से कहा थी का छोड़े, बहुत अच्छी मेहरारू एकदम परी लियाऊ बेटवा। देखा माई, तू उदाहरण हमका ठीक नहीं दे पावता। निकुरा का अगर उदाहरण देता तो सूपनखा के देतू कि ओकर निकुरा खराब रहा, ओकर नाक कटी रही। रावण के कवन निकुरा बड़ा रहा। अच्छा, तो तै हमका से समझाओगे? कहा थी उतना ही सुन ला तू। अब हमका से तै समझाओगे, हमका से पैदा करे हतई। अपने साइड में रहा, तू ऐसी मतलब ही न रखा। हमका दुई जने के निपटाई दे, हम लोग निपटाई देखा, हमरे रहते हुए तू सबे मार नहीं सकते। तो अगर यह भाई हम जबरदस्ती करब, ओका छोड़ाई के लई जाबे, धक्का मुक्की तनिक होई जाए तो पूरा गांव यही कही कि फलनवा मेहरारू के चक्कर में अपने महतारी के मारे सा। तो सब गांव यही कहे। तो इज्जत से हमका मारे बे दहनतिया। इज्जत से चला जा बेटवा तू। तोहार इतना सुनत हा हो, ये हमका मारी। पैदा करे हा तो सुना, सुना। अब इनका सुधारी ले हा, नहीं तो हम सुधारत, हम सीधा थाने ले जाओ। अरे कहाँ लेके चला? कहाँ लेके जाता है? कहाँ लेके जाता? कहाँ लेके जाता? भाग जल्दी, भाग, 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 भाग जल्दी, भाग। हट, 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 कहाँ लेके जाबे? भाग जल्दी सामने से। भाग यहाँ से। अरे, हे, ए, मार, चल। आज के आज तू सीधा रोड पकड़ा, अपने बाप के घरे निकल ला। आ 1 लाख रुपया लेहे बिना घरे लौटू ना, नहीं तो तू घरे पहुँच ना पाऊ। आयो रे माँ। और वो पूरा कैश। और लइके ना आऊ, तो देखाऊ जी यहाँ दुआरे, आ दुआरे देखाई दिहू ना, तो जैसे काट जाओ। इतना बेइज्जती पे तो केहू ना रुकी, तू बेशर्मी रुकी हो। चल, भाग। अब जान आजाद होइ गए हम। अब मजा आई रे। हिम्मत के साथ लिए हम। हाँ, खूब सांस ले, खूब सांस ले। हाँ। अब चला ठाड़ से बेटवा के बियाह करी दे दूसर, आ 5 लाख कैश लेबै। अच्छा। फोर व्हीलर गाड़ी लेबै। हाँ। हाँ, बस। चलावे जाना तू, चलावे जाना तू। अरे हम बैठा बाबा, तू चलाए। अरे बाप रे, हम भी क्यों ना चलाइ पाए? हमसे कहा कि हाँ गाड़ी चला, कहूँ चले, एक्सीडेंट करके उलट पुलट जाए तो हाथवा गोड़वा तोहरो टूट जाए, हमारा बस का ना है, बस तू ही देखू साहब। अरे अब तोहरन काहे सब करत है? सुन बे, हाँ। अगर जवन सामान घरे में हो जाई, हाँ। उ सीखे बिना ना रहि जात। धीरे धीरे सीखिन लेबा, फिर बेटौना कौने दिन काम आई, उहो तो चलाई। हेवा देखा हो, बेटवा के मार के मेहरारू भगाई देत या, दूसर बियाह करे में तैयार रहना, पता न ससुर रड़ुए न रह जाए। और सुन, जितना तू करत यहाँ ना, तू ही भोगू, यह जाने हो, हम अरे ना करे भोग लेब, देवी मैया सब देखत यहाँ, हाँ। हमार भला ही होई। हाँ, हाँ, चला, चला, जब भला होई, घोड़ा की माई उस जन पे ही करबू, चला। और बहुत दिन हो गया हमारी लड़की की शादी हुई हुए, लेकिन अभी तक कोई खबर नहीं आई। अरे बाबू। अरे, अरे बेटी छोड़ो, क्या हुआ? पैर नहीं छोड़ो। उठो, उठो, उठो। उठो बेटी, क्या हुआ? उठो। उठो, उठो, उठो तो सही, बताओ क्या हुआ? क्या हुआ बताओ तो सही बेटी, क्या हुआ? अरे बाबू, दहेजवा बिना उनके हमका सब मारे ले। के? ओए हमारे। मारे ने? और कहाँ रहे तोर पति देव? हमरे पति देव मार के घर में बंद करे। ए राम हो, इतना हम दहेज देहे, इतना पैसा कौड़ी खर्चा करे, अब मार रही बरे। का कहे रहे? कहेन जा, आज, आज ही भैया। अच्छा, रोज, रोज में चलते यार, इनका हम थाने में FIR करा दे, तो सब जने उल्टा टंगवाई थी। नहीं बाबू, आज, आज नहीं जा। नहीं, उनका चलते में उल्टा टंगवाई दे, FIR थाने में लिखवाई थे, रोज, रोज में चलते, रोज भी, रोज। नहीं बाबू, आज बात में पड़े ना जाबो। हाँ, जाओ जी, लेकिन अब चलते FIR करवाई ना भाई उनका लोग के। अब भाई जब चार डंडा पड़ी तो ना जने के तो दिमाग काम कर सो करी, और उल्टा में बांध टंगवाई दे भाई। ठीक। हाँ, चला घरे चलाओ, चलते FIR लिखवाई, चला। का बताई यार, अबहिं त गिर जाइत, हमार त मुँह टूट जात है। भैया राहुल, नमस्ते। कायदे में बात करे बे। कायदे में कहाँ बात करी थी हम? ए थाने थमका ही, ए थाने थमका ही। का कहा थी का? ई थाने का हम चौकीदार, चौकीदार है। चौकीदार है, चौकीदार। हाँ, तब इज्जत करा करा। का बताई भैया? बेइज्जत करी, बेइज्जत करी। बोले देबे कि नाही बे? बोला भैया। भगवान तोका गोर के था बिना दे आए। ते साना ना दौड़े, दौड़े बने दे आए। No, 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 तो काहे बीच में आवत है? पानी ना ले अड़ावत है। हाँ, तो फिर शांति से सुन। का बताई भैया, इतना देखत हा, थाने में इतना देर से आई है, 13 घंटा होइ गवा, अबे कौनो देखाता ही नहीं है। एक्कौ साहेब, न एक्कौ और चौकीदार का। अखियन काहे बंद किया हमारे? अनहियर बना। कुर्सी लिया, कुर्सी लिया, हम बैठी। करा, करा, तोहार बड़का साहेब है। हाँ साहेब। अभी, अभी इस थाने में, इस हलके में हमारी पोस्टिंग हुई है। मैं इस थाने का दरोगा हूँ और चल रहा हूँ, देखता हूँ कि थाने में कौन है, कौन नहीं है। अबे, ई कैसे भीजत हवे? कस हो? अरे यार, भाई साहब के है, ये घुसुरत चला आवा था। के है भैया? तू के है? हम ए थाने के मेन चौकीदार। ए थाने के बड़का चौकीदार हैं। तो आप के है? और तू के है? हम वो छोटका चौकीदार है। अच्छा, तू छोटका चौकीदार, ये बड़का चौकीदार है। हाँ, हाँ। मजाक नहीं अच्छा, है, अच्छा। बड़का चौकीदार। ई बतावा, हाँ। केथा बरे आई है? अब हम केथा बरे आई है, इनका बताई। हम और सुरेश खन्ना नाही आए। हाँ, हाँ। उनकर भैंस हेराई गई है, वही रिपोर्ट करावे आई लिखबे। अच्छा, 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 रिपोर्ट लिखावे का है? हाँ, रिपोर्ट ही लिखावे आई है। ए, छोटे चौकीदार। हाँ, हाँ, बोला। इनकर रिपोर्ट लिखा। अनियरवा में देखात नाई बस है, कहा टार्चिया मार के मुँह देख ले। बत्ती जला। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे दीवान जी आ रहे हैं, बड़का दरोगा साहब तुमसे का करते हैं? अच्छा, ओनही हन का जौन वहाँ कोपचे में खड़ा है बगलिया? नाही, रिपोर्ट ना लिखबे अब। अरे बाबू, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। आई, आई के ड्यूटी करे के, नहीं ले हाँ कुर्सी, का बताई बैठ गया बाबू साहब? छोटका चौकीदार है, तू कहो। हम सोचे तोहार उर्दिया का होई के, देखत है, थइये नाई बाटे। वर्दी, देखो, वर्दी जानना चाहते हो, मैं पहला दिन है मेरा। अच्छा, अच्छा। तो किस तरीके का दरोगा हूँ। अच्छा साहेब, तोहरे खिया बरसत रहा का? नहीं, बरसत नाई रहा है। जबरदस्ती भिगोए के शौक के मारा वर्दिया गार के उठा के दूसर कपड़ा पहन चला आई। तबै तो हम खोजत रहे कि काहे बरे। हाँ, हाँ, तू खोजत नाई, खोदतउ रहा है। नहीं। अरे यार, रास्ते में आ रहे थे, बारिश हो रही थी। हाँ। वर्दी जो है भीग गई, तो वर्दी जो है हमने कहा कि पहला दिन है, पहले चल के देखता हूँ क्या माहौल है, कैसा है, और इसलिए वर्दी उतार के आया हूँ। आज तो ए चौकीदार, हाँ साहब। कुर्सी लिया। ए छोटका चौकीदार, कुर्सी लिया बे। No, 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 no. ऐसा लगावा कि गिर जाई उधर यहाँ। तू हमका सबसे वफादार लागत है। हाँ, हाँ, बहुत वफादार है। चल, अपनी कुर्सी लगा। अच्छा, तोनहर कई तक पढ़े आवे, कैसे भर्ती भया, कैसे आया हियाँ चौकीदार? तोनहर कौने गाँव के चौकीदार है, ई बतावा हमका। तो तोनहर एकदम लोचन खरोचन लागत है बे। हमार घर कम्मल सराय। आयो रे माँ। कम्मल सराय, तोहार? हमार घर चंदन सराय। अच्छा, चला ठीक है। चला, तो एफआईआर वगैरह दर्ज कर लेना, जैसे होगा हमको बताना, ठीक है? बड़े साहब से मिलना है। क्या बात है? अरे, हमको बड़े साहब से रिपोर्ट लिखवाना है साहब, बहुत जरूरी काम है साहब, हमको मिलवा दीजिए। पहले इधर आइए। हाँ, बताइए। गुस्से चला जाता। हाँ। अरे साहब, हमको बहुत जरूरी काम, हमको रिपोर्ट लिखवाना है। किस चीज का? अरे, दहेज प्रथा की रिपोर्ट लिखवाना है साहब, हमको बड़े साहब से मिलवा दीजिए। न लड़की बा, न मेहरारू बा, न दुलहिन बा, एकर दहेज लिखा हुआ है तू? अरे साहब, हमको पहले मिलवाओ तो बड़े साहब से हम बताएंगे ना। बताइए। बड़े साहब से हमको बात। अरे हम ही हैं बड़े साहब, बताइए। ऐसा है साहब, हमारी लड़की की शादी हुई थी और हमने दहेज भी बहुत खूब दिए थे, लेकिन उसके घर वाले ने बहुत सताया, बहुत मारा और उसको घर भेज दिया दहेज के लिए। बोले कि जाओ 2 लाख रुपए लेकर आओ, तभी तुम यहाँ आना, नहीं मत आना। ये रिपोर्ट लिखवाना है साहब। तो लड़की कहाँ बा? साहब, घर पर है। तो हम तोहरे बयान से कैसे मान ले कि लड़की सही सही बताए है, तू अपने मर्जी से मनगढ़ंत आई हो, बताओ तो। अरे नहीं साहब, आप इसकी जांच करेंगे तो पता चलेगा साहब, घर जाकर पता कर लीजिए साहब। चलिए। हाँ साहब, घर पर चलिए, पता कर। थोड़ा पोस्टिंग है और जानते हो यहाँ का माहौल अभी समझ नहीं पाए हैं वो। अच्छा करे साहब, जरा हम आपसे मिल ले, बहुत अच्छा करे साहब। हाँ। बताया जा। हाँ, चलिए। चलिए, ठीक है साहब। जय हिंद सर। साहब, नमस्ते साहब। अरे साहब, प्रणाम साहब। प्रणाम, प्रणाम। कहो, कैसे आना हुआ है इस थाने में? साहब, हमको एक रिपोर्ट दर्ज कराना है। रिपोर्ट दर्ज कराना है? हाँ साहब। अच्छा। हाँ साहब। ऐसा है कि आज तो मुंशी है नहीं, इनकी एफआईआर दर्ज कर लो। अच्छा, और अच्छा। उसके बाद जो है हमको बताओ क्या मैटर है, क्या नहीं है। ये, इनकी रिपोर्ट कायदे से लिखना, लिख लो, लिखने के बाद हमको बताओ। ठीक साहब, ठीक। ए भैया। हाँ, हाँ भैया, बोलो। आवा, आवा, तो हाल रिपोर्ट लिख दे। लिखा, लिखा भैया, लिखा रिपोर्ट, ये लिखा। ले पकड़ बे। पकड़, पकड़। का लिखबा? अरे साहब, नमवा लिखे साहब, जल्दी लिखे साहब। जल्दी करे के होई त पैसा लागत। बस साहब, लिखे। लिखे साहब। No, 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 no. हाँ, नाम लिखिए, जिसके नाम से हमको लिखाना है। नाम बताओ। लिखा है। नाम बताओ। रायचंद। रा। ऐसा फैले ही का? रा में बड़ा क मात्रा। अरे ओकरे यार, बाद कैसे चौकीदार बा भैया? ये तो बन के राय। रायचंद। हाँ, ज्यादा पढ़े लिखे ही। अच्छा भैया, लिखा भैया, लिखा, लिखा, लिखा साहब, हाँ। रिपोर्ट लिखे के बाद। और आगे बतावा। ये इन सब घर वालों ने मिल करके मेरी लड़की को बहुत सताया है और गरीब दहेज के लिए उसको घर भेज दिया है। इसकी आप तहकीकात कीजिए और हमको न्याय चाहिए साहब। ये बनिया का बही खाता लेके बैठा है का? साहब, नंबरवा साहब, नंबरवा, नंबरवा, नंबरवा। तो नंबरवा कैसे ऐसे बताइए? रिपोर्ट लिखी जात है? अरे साहब, हम कहा तनी के बढ़िया। ए चौकीदार, तू गेटवा पे का करत रहा यार, कापी कलम लेके? कहाँ हम वो करत रहे? सारे का लिखा था हमें? ऐसा है, सुनिए, आप रिपोर्ट कायदे से आप लिखिए। ये साले कितना पढ़े लिखे हैं यार, कैसे रखे हो इस थाने में? ये तो रा में रा के बड़ा के पाई और छोटा ई का एक्को पाई अगर गलत लिख दिए तो पता लगा पकड़ना किसको है, पकड़ ले आओगे किसको तुम लोग। आप एफआईआर लिखो। चलिए, आइए अंदर, आप साफ साफ बताइए जो है। चलिए, बैठिए। बैठिए। लिखे साहब। बोला। रायचंद वालों ने मिलकर के मेरी लड़की को बहुत सताया है और उनको दहेज के वो बता रहा है यार। बड़ी गोल में पढ़े, बड़ी गोल में। अरे साहब, मोबाइल नंबर में कहाँ आएगा? ए, सीधा सीधा मोबाइल नंबर। नंबर बताओ। साहब, हमरे मोबाइल एक नंबर बा, ऐसा कुछ बा। तब सही है साहब, बड़ी गोल में पढ़े रहे साहब, लिखे साहब। मोबाइल नंबर 10 अंकों का होता है, आप 26 अंक बता रहे हैं। अच्छा, अरे छोड़िए, ये फॉर्म ले देते हैं। शायद या अरे, तुमसे कांटेक्ट करना है तो कहाँ से करेंगे हम? अरे साहब, बोलेंगे क्या हम? जो पता बताएं। तुम इधर खड़े हो जाओ। हाँ साहब, बताओ साहब। कि तू रिपोर्ट लिखावे आई है कि पूरा गांव वाले के फंसवावत है? अरे साहब, बहुत लोग मिलके मारे हैं साहब, का करी साहब? अरे मारे हैं, ठीक है यार। ई बतावा, पहले दूर खड़े हो, उधर चलो। दूर खड़े हैं साहब, दूर खड़े हैं साहब। फिर के चले यार, अबे ई परेशान मोहल्ला, ई सब का है बे? अरे साहब, वही नहरवा के बगलिया है, जौन मोहल्लवा है, वही लगावा था। अब बड़ा गाँव है साहब, मोहल्ला अलग अलग हो जाता है। चौकीदार, देखो, अभी इसको मालूम नहीं है, मैं तुमको बता रहा हूँ। हाँ, उसको बुलाओ तो समझा देना। साहब सुने, ऐसी पूछत रहे, कहाँ तक पढ़े आज, कहा थे बड़ी गोल। ये बड़ी गोल कब से गिनती शुरू हुई थी? अरे यार, इससे मतलब नहीं, ये बताओ तुम, इधर आओ यार तुम। कम पढ़े आज, समझदारी से लिख लिया था रिपोर्टिया, ओकरे बाद चल के जांच करी थी। देखो, देखो, तुम लोगों को मालूम नहीं है, मैं नया नया आया हूँ दरोगा, मगर देखो, तुम लोगों को बता दूं कि जितने रिपोर्ट उपोर्ट लिखवाने आए। हाँ, हाँ, हाँ। अबे चिल्ला काहे रहे हो? अबे सबको बताओ ना। मतलब, चुप्पे वाली बात यह है का? हाँ, चुप्पे वाली बात है। हाँ। ऐसा है, हाँ, हाँ। जो रिपोर्ट लिखवाने आए, हाँ, तो? उससे भी पैसा लो। भला। जिसके यहाँ चलेंगे, उससे तो हम वसूलबई करेंगे। जी, अरे भैया, पैसा मिले। हाँ, ये वाला पहले देखो, 96 आया है। हाँ, पूछा था ही ना। हाँ, पूछो, पूछो, अगर लिया होई ना, हाँ, हाँ। अच्छा, पीछे लिया चला, कुंटरिया ले, जेब में भर ले। पीछे लिया का जाबा? ऐसे नहीं पूछ पावत है। कुंटरियाओ साहेब, तब देई। हाँ, हाँ, बात करो, बात करो तुम लोग। ए भाई, ए। भैया, रिपोर्ट लिखा गया भैया। तनिक हियाँ आवा। हाँ भैया, बताओ। ई बतावा, अरे हम बात करता ही ना। अरे भैया। भाई, बात गड़बड़ा जाए। देखा, ई बात है ना। हाँ। कुछ जुगाड़ पानी कइ दे, ओकरे बाद तोहार केस रफा दफा हो जाए। अरे काल कीन जाई, 2-4-10 हजार कुछ होई तो जमा कइ दे भाई। चलो भाई।